और चल झिनकुआ के अम्मा, केका अगोरत है रे, आय केका अगोरत है अबहिन? चल जल्दी, हम कब्बे से यहाँ बोझा लिए गढ़वात हई। मने कलिया सबके घरे घर दुआरिया दे दे आऊ है, बतुआ बतुआ है, और के छूट गे रहा दादा, जवन अगोरत है ऊ। मने हियाँ आदमी गढ़वात बा, यन्हे कउनो चिंतवे नाई बा, पता नाई का जनी केका अगोरत है, राह ताकत है। हे झिनकुआ के बप्पा, चुपचाप मार के खड़ा रहे, जाने कि नाई है। हम अगोरत है अपना ललकी देखनैया के, हाँ, ललकी देखनैया से मिल लिए तबे जाब, ठीक बाटे? अरे मोटकी चल, बहुत गढ़वात है रे, एक गढ़वात है, चल। कहत है झिनकुआ के बप्पा रिसरा लगाए, हाँ, चुपचाप मार के जहाँ खड़ा है ना, खड़ा रहे हो। अरे बड़की दीदी, कहाँ जात हो दीदी, कहाँ जात हो? अरे का बे देखनैया, काहे इतना हाफत डाफत है, कुछ रपट ले रहा का? अरे नाई हमारी जिज्जी, कुछ रपट नाई ले रहा। जैसे कलुआ कहेस कि जाए के कि अब अम्मा हो, बड़की अम्मा काहे कहाँ जात हैं सपर अपर के, तैसे हम जाने भगवान गड़ही गुड़हा नाली फाली कूद काद के दौड़त दौड़त तोहे ललकी के बलाइन, फिर ओकरे बाद अउते है हमारी जिज्जी सरपट्टा है। यही नाते हाफा आई गए। हाँ बड़की जिज्जी, हमरे सब दौड़त दौड़त आवत है हाफत डाफत। हम जानत रहन कि हमार ललकी देखनैया सुनिहैं ना तो रुकिहैं नाई, फट से भागत चली अइहैं, चाहे जवन काम करत होइहैं। और देखो, देखो, आई गइन के हमसे मिले हमार ललकी देखनैया। हमरे बिना तोहरे सब अधूरी हो, तोहरे सबके बिना हम अधूरी है। हमरे सबके जिंदगी एक साथ लिखा बाटे। हाँ बड़की जिज्जी, बिना तोहरे हमरे सब नाई रह पाए हमारी जिज्जी। और ये हमार बड़की जिज्जी, कहाँ जात हो जिज्जी? बताए तो जिज्जी, कहाँ जात हो? कहूँ घूमे उमे जात हो कि कहूँ तीर्थ यात्रा जात हो कि कहूँ सऊदी अरब जात हो? बताए दे हमारे जिज्जी, बतायो नाई कलिया कि हम कहाँ जात है, अचानक में फिट हो गयो, सपर गयो। हाँ हमार बड़की जिज्जी, बताए दे कहाँ जात हो, बताए दे। का कही ललकी देखनैया, कुछ बतावे के मौका नाई मिले तो कैसे बताई? हे मोटकी, चल रे चल, माने पातर छीतर है, इतना गढ़ू गढ़ू मोट मोट बैग दे देबू आए। हे झिनकुआ के बप्पा, जब इन्हन से कुछ बतावत है ना, बतुआत है तो बीच में टोका ना करो, बता देते हैं। जहाँ खड़े हो ना, चुपचाप मार के खड़े रहो। हाँ, जब नैहरे जाए कहब तो कितो लई डाई जइहैं, और कितो नाई, चल चल चल, एकदम रटे हैं इन्हें। अच्छा तू बताओ बड़की दीदी, कहाँ जात है यू? तब न ललकी देखनैया, हमरे भैया रतिया के फोन करे रहिन कि बहिनी हो, हम सऊदी से चला आए घरे, तो बिहान तू आए जाओ, ठीक बाटे? अब अम्मो हमरे बोलाई, हमरे भौजी बोलाई, हमरे दादो, मतलब घरा में हमरे सबे जनी बोलात हैं कि बच्ची आए जाओ, बच्ची आए जाओ, हैं? तब का करें ललका देखनहा, आधा कपड़वा रतिया भर लेहेन, फिर आधा जवन बचा कुचा रहा सबरवा भर लेहेन। तब अब निकलत है, हम कहेन कि अब उन्हन के नाई जनाए है, तो कलुआ से कहेन, तब बेचारा कलुआ के सनियासा दीस दादा। और जनबे करत है, बिना तोहरे सबसे मिले हम जाब नाई, हमार चैन नाई मिली, हमार दीदा नाई छुक जाई। हाँ, हमारे जिज्जी भल कहू जनाए दिहू ना, तो हमरे सब ऐसे दिना भर डौडियाए, तैसे हियरित कि हमरे बड़की जिज्जी केहू किडनैप तो नाई कैले ये। हाँ बड़की जिज्जी, देखना सही कहत है, ऐसे हमरे सब हियरित कि कहाँ हमारी जिज्जी चली गई, के भगा ले गया हमरे जिज्जी के, हमरे सब रोए रोए मर जाए, जिज्जी हो बता के नाई जाती। अरे नाही देखना, हाँ ललका, मने ऐसन है कि हम ना बताए जाई और तोहरे सबसे मिल के ना जाई, ऐसा होए नहीं सकत। अरे मोटकी, चल रे जल्दी, बहुत बड़ा बैग बाटे, बहुत गढ़ू बाटे। अरे बड़की जिज्जी, बड़कनू इतना कहत हन गढ़ू बाटे, तो का में भर देहु हमारी जिज्जी कि बड़कनू उठा नाई पावत हन, इही डगमगात हन, तो और रहियम कौन हाल करिहैं, कहूँ पटक न दिए बैग वैगवा। अरे जनते नाई ललकी देखनैया, हमरे भैया सऊदिया से आए ना, तो हमें खातिर ढेर कुल्ले साड़ी, कपड़ा, जेवर, गहना, खाए पिए वाला, काजू, बादाम, नारियल के गोला, सब कुछ तो लाए होइहैं, तो हमहू के दीहैं। तो यही मारे रे बड़का बैगवा लेके जात है, तो ना बड़का बैगवा में ज्यादा एमाई, ठीक बाटे। अरे मोटकी, तो हमें बताइबे नहीं करे तोर सऊदी वाले भैया आए ने। अरे जा, नहीं तो हम एक ठे और बैग रहा, उहो लइ ले होइते। हमहू भल्ला होइत, हमरो खर्चा ला होइहैं कुछ ना कुछ है। अरे जा बनवरिया 10 दिन के पूते, मने इतना लालच है माई धरे बाटे, मने हमरे भैया भौजी के लड़के बच्चे ना है ना, और वहाँ परिवार ना है ना, वहाँ ना खाइहैं पीहैं, कुल हमरे सबके दे दीहैं। एक काम करो, चलो उहो बैगवा ले ले, इहो बैगवा, चली दोनों जनी भर लावा दे जितना आवे सामानवा। अच्छा जात है ललका देखना, तोहरे सब आराम से रहू, ठीक बाटे, केहू झगड़ा कल्ला ना करियो, जब आइब ना तब इकट्ठे झगड़ा कल्ला करा जाई। हे हमारे जीजी, छोड़ के ना जाओ, हमरे सबके जियरा नाई लागी तोरे बिना हमारे जीजी हो। हाँ जीजी, हमरे सबके जियरा तोरे बिना नाई लागी, का करी हमारे जीजी, कैसे बतुआवा जाए यार वार के बतिया हमारे जीजी। एक काम करो ललका, देखना, हाँ, दोनों जनी ना गाँव भर में घूम के जितनी बात होई ना, कुल अचरा में गठियाई लिहू। जब मटकनो हथैनियो अइहैं ना, तो वही दिन खोल दिहू, ठीक बाटे? अच्छा ठीक बाटे बहिनी, चली वहाँ, नाहीं तो हमरे भैया अगोरत होइहैं। हाँ ठीक बा, जाओ जीजी तब, जाओ जाओ जीजी, नाहीं देर हो जाए, जाओ। तो भैया बाबू लोग, हमार नौटंकी और वीडियो अच्छा लाग हो तो वीडियो लाइक कर दियो, और चैनल पर नया नया हो ना तो जाके चैनल झट से सब्सक्राइब कर लियो। तो ऐसे ही आप सबके पास रोज अच्छा अच्छा मस्त मस्त कॉमेडी वाला वीडियो लेके आऊंगी, ठीक है? तो भैया बाबू लोग टाटा बाय बाय। अब जात है अपने मइके, तो फिर आए, फिर बतुआवा जाई।